लाली लाली डोलिया पे बैठी दुर्गा मैया हो, सिंगरवा कई के ना। लाली लाली डोलिया पे बैठी दुर्गा मैया हो, सिंगरवा कई के ना, हो सिंगरवा कई के ना। मैया मोरी चली नइहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चली नइहरवा हो, सिंगरवा कई के ना। कौनो भी खनवा ना बहिनी ऐसे बनावा जात है जैसे हम बनावत है, इहे देख लेव। अगर यही खनवा में तेल, नून, मसाला कुछ पतै न चले, तो उ खनवा खाए में चटकार लागी? यही मारे खनवा हम अपने हाथे बनावत है, जैसन हमार मन कही वैसे बनाइब। का रे माई, नवरात्रि के दिन चलत बा, कम से कम एहमे तो अपने पतोहिया से खनवा बनवाए लिए होते। इहे जौन खनवा तो अकेलवे बैठ के बनावत है, का पतोहिया से कह दिए होते, पतोहिया खनवा ना बनावत? का रे बनवारी, तै पगलाए उगलाए गए का? अबहिन हमरे जांगर बाय, केहू के भरोसे नाय बैठी है। जब हम ज्यादा बुढ़ाई जाइब, हमरे चले फिरे के पैरुख नाय रही, तब हम सोचिब कि हमें खनवा बनाए के देई, तै देबे कि हमार दूनो पतोहिए बनाए के देइहें? बड़ा बढ़िया खनवे बनावे जानत हिन पतोहिए। तै खाली चटकार खाए के लिए अपने दूनो पतोहियन से खनवा नाय बनवावत है? अबहिन खनवा हम अपने हथवे बनाए खाए लेब, पतोह लोग के कौनो जरूरत नाय बा। एकरे माने नाय कि बेटवा के बियाह कइ दिए त पतोहिए से खाना बनवावे के पड़ी। गउँवा में केतना हँसी खसारत होत बा, तोका मालूम है? सब काव कहत है, भैया दू दू ठो पतोह रहत भरे में सास बेचारी अकेलवे बैठ के खाना बनावत बा। जे तोसे ई बतिया कही तनी ओसे इहो कहि दिया किहे कि जब पतोहियन के खनवा बनावे के सहूरवा रही तब ना माई खनवा बनवाई। जब ओन्हन के खनवा बनावे के नाय सहूरवा बा, जब ओन्हे खनवा बनावे बैठे तहीं बैठ जावा कर, बैठ के ओका सिखाए दिया कर कि कैसे खनवा बनाई जात है, तो ओनहू सीख लइहें। काहे हम सिखावे जाई? नैहरवा से ओकर महतरिया का सहूरवा सिखाए के भेजे बा? देख बनवारी, तोर अगर खनवा बनावे के सीखे के मन होए त हम तोका बैठ के बताए सकित है, लेकिन उ दूनो पतोहिए के हम बैठ के खनवा नाय बनावे सिखाइब कि कैसे खनवा बनी। आ बैठ, देख कैसे खनवा बनाए जात है, तोका सिखावत है। देख माई, तोका हम्मे खनवा बनावे नाय सिखावे के होई। जेका सिखावे कहत है, ओका सिखौते नाय हो, चली आऊ हम्मे सिखावे। ई कुल कमवा तोर दूनो बेटउए करिहें कि दूनो पतोहिए करिहें? अरे, जिंदगी भर तो तोर पतोहिए ना खनवा बनाए खियइहें कि बेटउए खियावे जइहें। अगर खनवा बनावे में उन्हन से कौनो कमी रह जात है, तनी बैठ के बताई दिया कर। का सिखाई ओन्हन के? खनवा बनावत हिन, न नून, न तेल, न मसाला, कुछ पता चलबे नहीं करता है। जैसे ओन्ने खनवा बनावत हिन, वैसे खनवा बनाए जात है। काहे नहीं कहते माई कि तोका दूनो पतोहियन के हाथ के खनवा बनावा कहियो निके नाय लागत? हाँ, नाय निक लागत। और खाली निके नाही, ओए लोग के हाथ के खनवा से हमार पेटवे नाय भरते। तै ना माई, तिउहरो के दिने किच किच मचाए रहत है। जाए के सबके घरा में देख, केतना हँसी खुशी से नवरात्रि के तिउहार मनावत हैं। और एक ठो हमार घर है, हमार महतारी अलगे बनावत खात बा। अगर ऐसे ही रहा तो का करे हमार बियाहवा करावे गए है, हमें कुंवारे रह दिए होते। खनवा खाए के मना कहे तो बैठ के खाए ले, और देख कैसन हम खनवा बनाए ही। हथवा में लीहिन मालिन सिकिया झड़ुइया हो बहारे लागिन ना, मालिन आपन फूलवरिया हो बहारे लागिन ना, मालिन आपन फूलवरिया हो बहारे लागिन ना। एही रहिया अइहें मोरी दुर्गा मयरिया हो कि फाँसी जइहें ना, उनके रेशमी चुनरिया हो कि फाँसी जइहें ना, उनके रेशमी चुनरिया हो कि फाँसी जइहें ना। काव करत है जीजी? काव करत है? ये देवी जी के पचरा गावत है। अब तू ही बताओ जीजी, जेकरे घर में दू दू ठो पतोह रहे, सास तो रोज बनावत खात हिन अलगे, लेकिन तिउहरो में अलगे बनावत खात हिन। अब का करबे छोटकी, जेका एक बार अलगे बनावे खाए में मजा मिल जात है, उ एक में काहे खाई? चाहे घर में पूजा पाठ होए, चाहे त्योहार है, ओसे ओका का मतलब है? उन्हें तो अपन पेट भरे से मतलब है। पतोहे के हाथ के खाना बनावे, उनके पेटवे नाय भरते। जब अपने हाथ से बनइहे खइहे, तब पेट भरी। अरे, कम से कम त्योहारवा में तो हमरे लोग के खनवा बनावे दे, हमरे लोग के हथवा के खनवा खाए। बूढ़ा जौन करत हइन, ठीक नाहीं करत हइन। अरे पतोह अगर अलगे बनावे खाए त बूढ़ा कह सकत रहिन कि पतोहिया देखो अलगे बनावत खात बा। आ इहाँ त बूढ़े अलगे बनावत खात हैं, त के उन्हें कहा जाई? अगर अलगवे बनावे खाए के रहा त बेकारे अपने बेटउआ के बियाहवा कइ के पतोहियन के लेके आइन है। हम तो कहत हई छोटकी, जौने बर्तनवा में बूढ़ा खनवा बनावत हइन, उन्हीं के माजे धोए दिए, हम लोग नाय माजिब धोइब। खाली चटकार खाए के लिए अलगे भए हइन, बाकी कुल कमवा करे के लिए नाय अलगे भए हइन, कुल कमवा हमही लोग करीब। हमार मनसेधुओ दहिजरू के नाती वैसे ही बाटिन, जब देखो माई के हाँ में हाँ मिलाए रहथिन। हाँ में हाँ मिलइहे नाही, जौन खाए के पावत हइन, माई चटकार बनावत बा। आ हमरे लोग जब खनवा बनावत रहे है, त कहियो कहे नमकवे नाय बा एमे, कहियो कहे मिर्चवे नाय बा, कहियो कहे दलिये पन ढक ढक बनाई दिए। त कैसे हम लोग खनवा बनाई कि ओन्हे बढ़िया लागे खाए में? अरे छोटकी, ई तो एक ठू बहाना है। अम्मा असली बात हम लोग के देख के जरत हिन, यही लिए खनवा में कौनो न कौनो नुक्स रोज निकाले रहथिन। अरे छोटकी, गौवा में और सबके बेटवा पतोह हइन, सास देख के केतनी खुश होथिन। एक ठू हमरे लोग के सास हइन कि देख के हरदम जरते रहथिन। और सबके सास हमरे लोग के सास जैसन जीभ चटोर नाय होतिन। अरे इन्हें तो खुश होए चाही कि घर में दू दू ठू पतोह हइन, मिलके काम धंधा करत हइन, लेकिन नाही, अपने जीभ चटोरी के लिए पतोह के हरदम बुरइये बतियावा करत हिन। जाए दे छोटकी, केतना दिन तक बूढ़ा अकेले बनइहें खइहें? ज्यादा तेल मसाला खइहें तो उन्हीं तबियतिया खराब होइ जाई, तब भले हमरे लोग के हथवा खनवा उन्हें निक लागे लागी। ज्यादा समझावे जाइब ना त घरा में होइ जाई झगड़ा, ऐसे ही रोज रोज झगड़ा करत हिन। यही से जौन बूढ़ा करत हइन करे दे, हमरे लोग जैसे रहत ही वैसे रहा जाई। जाए दे, आजकल तो भलाई के जमानवे नाय बा। हमरे लोग सोची थे सास हमार उमरदार हइन, ज्यादा तेल लोल मसाला ना देई खाए के, नाही तो उनके तबियतिया बिगड़ जाई। लेकिन बूढ़ा उल्टा समझत कि हम लोग के खनवे बनावे के नाय सहूर बा, यही लिए बढ़िया खनवा बनाए के उन्हें नाय देत। जा छोटकी, हमरे लोग भरे खनवा बनाए ले, जब बूढ़ा का इहे मर्जी बा तो हमें हम लोग का कह सकी थे। ए मोटकी, तै खनवा खाए कि नाही? हम खनवा खाई या ना खाई, तुमसे का मतलब है? तोहार पेटवा भर गए ना, तोहार माई चटकार के बनाए तुम्हें खियाए दीन। मेहरारू के बदले तोहार माइये बढ़िया बढ़िया खाना बनाए तुम्हें खियावत है, तो मेहरारू के हाथ के खाना तुम्हें काहे बढ़िया लागी? तोहरे लगा आई थे तू चार ठो बात सुनावत ही, माई के लगा जाई थे तो माई चार ठो बात सुनावत हिन। तोहरे सास पतोह के चक्कर में तो हम बीच में पिसात हई ना। ई कुल तोहरे माई के चलते होत बा। परिवार रहत भरे में तबो अलगे बनवत खात हइन, आ तुहे माई के समझावे के चाहे, तू जाए खाए के आवत है। जब माई खनवा परोस के हमरे अगवा लाग धइ देते, कहत, "ले बेटवा खाए ले," तो का कही, नाय खाइब? हम खाए के मना नाय करत ही, हमार कहे के मतलब उहे खनवा अगर एक में बनते तो कौनो खराबी होइ जाते? अब कैसे तुहे समझाई? हमहू तो माई से उहे बतिया कही थे ना कि ए माई, एक्के में खनवा बनी अच्छा रही कि अलगे बनावत खात है उ बढ़िया रही। अब जब हमार माई बतिया हमार सुनबे नाय करते, उ अलगे बनावत खात बा, तो काव करी हम? काव करबो का, तुमसे तो कुछ होए वाला बाय ना। बस खाली देखत रहो, तोहर माई कब खनवा बनावत हिन, जाके दौड़ के खाए आओ, तोहर पेटवा भर जाई ना। अरे बनवारी, तै यहाँ काव करत है? पहिले तै ई बताओ माई, तै का करे हमरे पीछा पीछा चली आए? काहे ना आइब? हम जानी थे तोर मेहररुआ जरूर तोर कान भरत हो, यही मारे आए हैं। चल निकल यहाँ से, निकल। और तू दुलहिन, मौका पौते हमरे बेटवा कान भरे लगी। का भीतरा से हमें सुनाई नहीं देत बा कि हमरे बेटवा से का बतियात है? अरे अम्मा, ई का कहत है? का अपने मनसेधू से तनी से हम बतियाऊ नहीं सकित? कौनो हम उन्हें बुलावे नाय गए, उ अपने हमरे लगाए आरिन, उनके मेहरारू होई त अइहें नाय, तब तू जर भुन के खाक होइ जात हू। नवरात्रि चलत बा, यही से अम्मा हम तुम्हें कुछ कहत नाय हई। अपने स्वार्थ के मारे तू अलगे बनावत खात है, का हम जनते नहीं? लेकिन एकरे माने इहो नाय है कि अपने बेटवा पतोह के तनको बोले बतियाए ना देव। तू तो हमरे बेटउआ से बोलत बतियात ही कम और कान भरत ही ज्यादा। हमरे एक बात ई नाय समझ में आवत बा कि हम अलगे बनावत खात हई, तोहरे लोग काहे जरत भुनत हई? जरी भुनिब नाही, जेकरे दू दू ठो पतोह रहे तबो सास से अलगे बनावे खाए, एकरे माने हमरे लोग जब खनवा बनाए तुहें खियाई थे तो तोहर पेटवा नहीं भरता है। वैसे खनवा बनत है जैसे तोहरे लोग बना के दे देत रही है। खाली पेटवे भरे से नाय होत है, घास भूसा के नाई बना के दे देबू, हम खाए लेब तो हमार पेटवा भरी? ना नमक के पता, ना तेल के पता, ना मसाला के पता, वैसे खाना बनत है। हम बतावे ना चाहत रहे अम्मा, लेकिन अब लागत बा हमें बतावे के पड़ी। हमरे लोग तो ई सोचे कि तुहार उमर भय बा, ज्यादा तेल नून मसाला देब तहार तबीयत बिगड़ जाई, यही मारे हम लोग जल्दी तेल मसाला ज्यादा नहीं देत रहे हैं। आ तू का सोचे लागिउ कि हमरे लोग के कौनो खनवा बनावे के सहूरवे नाय बा, यही से आपन चूल्हवे अलग कइ लिउ। देखो दुलहिन, ओतना बहाना बनावे के रहे दो, सब हम समझित है। अरे खाना बनावे के तोहरे सहूरवा बटबे नाय किया तो हमरे ऊपर थोपत हउ। ई काहे ना कहतिउ कि तू दुनो जनी के खनवा बनावे अइबे नहीं करते? देखत है बहिनी हमरे बूढ़ा के, आजकल तो भलाई जमाना बटबे नहीं किया। हम लोग तो सोचित है हमार सास पुरनिया है, का तेल मसाला ज्यादा खाए के देई, और सास सोचत है ये लोग के खाना बनावे के सहूरवे नहीं बा, हमरे ऊपर ये लोग थोपत हैं।